मेहरारू मरद पे भारी बा, मेहरारू से दुनिया हारी बा। मेहरारू मरद पे भारी बा, मेहरारू से दुनिया हारी बा, मेहरारू से। अरे, आई। का भा अम्मा? भैया, तुम्हें नहीं पता है, एक हफ्ता से तबीयत बहुत तेज खराब है, कमजोरी आ गया है, ग्लूकोज चढ़वाए दो भैया। उल्टी जी मचलात है, उल्टी उल्टी आवत है, कमर बहुत तेज दर्द होत है, आई रे। अम्मा, जतनी बीमारी तू बतायू ना, अतनी दवाई तो मेडिकल स्टोर में ना होए। एक दो बीमारी होए, दवाई कराए दिए। और का भा, इतना मेडिकल पर से लावा रहन, फायदा नहीं किहिस का? अरे भैया, पता नहीं, ओका खाए के और कुछ खाए के मने नहीं कहत है। मने नहीं कहत, का करी? झौआ बीमारी लेहे हैं। हम कही तुसे कि बुखारे में कंजक पाती पीस के पियो, बघेनक पाती पीस के पियो, अच्छी से अच्छी बीमारी खतम होइ जात है सबसे। आयुर्वेदिक दवाई आए, लेकिन बूढ़ बुजुर्ग भयू कुछ ना कुछ लाग रहे अम्मा, परेशान ना हो और ना परेशान करो गेदहरन का। का करी भैया, दवइया फायदा नहीं करत बाटे। लागत है बुखरवा हमरे हड्डी में घुसर गा बाटे, जोड़े जोड़ पिरात है। कहाँ गयू? उ जौन फल फलूट लाग रखे रहन है, अम्मा का दिहू है खाए का ना, बहुत कमजोरी होइ गए बा इनके। दिए रहन सबेरे से, खाइन नहीं। अब जौन दिए हन उका खाए लें तो और लाए के दी। काहे क अम्मा? काहे नहीं खाती हो फल भाई? अतना मेहनत के, मजूरी के फल फलूट लेके आओ और ओका तू खाबू ना, फेंक देबू। टोला मोहल्ला वाले यही कही, "बेटौना कुछ करते नहीं ना, पतोहिया कुछ करते नहीं ना।" यहाँ करत करत हम मर जाइत। गेदहरन के मुँह नाही देखी तोहरे आगे हम कि अम्मा हमार खाए पिए रहे। नहीं चार मनई यही कहिहैं कि सेवा पाती नहीं करत अम्मा के। भैया, यही फला दिए हैं खाए का। कहें कि का खाए लो तो दूसर दी। अभी का है जे काटे का खाई थे तो दांत गोठिल होइ जात है। का जानी एमा कौन ताकत होत है, दइ दीन खाए का। और जौन हम फला लावा रहन, ओमन कच्चा आम तो रहा नहीं। तुका कुछ पता है? मझिला काकी कहत रही कि इमा बहुत ताकत होत है और अम्मा रही बीमार। सबेरे 5 बजे उठ के लोहार के खेते से हम इका बीन के लेके आए हन कि अम्मा खइहें, ताकत होए इनके। और तू जौन फल लावा, ओका हम खाए लेबे। तो ई मझिला काकी तोहें बताइन है, जौन लूक लाग के आम गिरा हुआ है आजकल के, ओन बड़ी ताकत होत है। और जौन फला लावा रहन, ओका तू काहे खाए लिहू सगरो? हमरो कमजोरी बा, जी ना चले, चक्कर आवे लगत है, हाथ गोड़ सब पिरावा करत, मूड़ तो हमार फटा जात है, लेकिन तुका हमार दर्द दिखबे न करे। बस अम्मा का लेके ढो। 6 महीने से कही जांच करवा दो, जांच करवा दो, लेकिन तुका सुनाई नहीं देत है। अच्छा, अच्छा, अच्छा। बियाह करे के टाइम पता नहीं काहे दुबरान रहे, जब दवाई पानी नहीं कराए पाउते तो। अच्छा, हे, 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 हियाँ आओ, हियाँ आओ। हियाँ आओ एक मिनट। ई अमवा ले जाओ ना, ई तोहार कमजोरी दूर करे। मझिला काकी बताए हैं ना, लेओ। लाओ अम्मा, तोहार काव काव पिरात है अम्मा तोहार? अरे मुन्ना, सब कुछ तो पिरात है, का बताए दी? लाओ गोड़ हाथ तोहार मीन दी। ई बताओ, तोहार पतोहिया कहियो गोड़ हाथ तोहार दबाइस है? नाही मुन्ना, अंदर कमरा में बैठी रहत है, का जनी का। कब्बो नहीं छुई नहीं, रात बिरात मानो संझा के खाना वाना बनाए के बाद फिर दबाए दिए? नाही मुन्ना, वैसे गोड़ हाथ दबाए कौन फायदा है, हमें लागत है अब हम बचब ना मुन्ना। कुछ हुए ना, फर्जी परेशान ना हो। काव कहो, काव कहो, गोड़ हाथ हम नहीं मींजित है। ई बुढ़िया सब हमार नजर लड़ाई लगवाए रहे। लव मींजी हम। हमरो हाथ गोड़ पिरात है, हमार के मीन देत है? तू मीन देत हो या तोर महतारी मीन देत है? देखत हो भैया, कस जबान चलत है और सब मान मर्यादा घोट के पी गई हैं। अरे, कुछ संस्कार वंस्कार सिखाए तोहार माई बाप कि नाही? एक तो हमरे सामने सर खोल के बैठी हो और हम तुहें पचासन दाई समझाए चुके हैं कि हम अगर बैठे रही, चाहे केहू बैठा रहे, तू दू जने एक साथे खटिया पे ना बैठा करो, पर नाही, तोहरे दिमाग में कुछ घुसत है नाही, भूसा भरा है एकदम। हम कुछो करी, तोहें बूढ़ा खराबन लागत है। और 6 महीने से हम कही रहेन कि हमरे कमजोरी है, जांच करवाए दो, लेकिन नहीं, तुका सुनाई नहीं देत है। जांच करवाए दो हमार चुपचाप, बस, हम कुछो नहीं जानित है। देखत हो भैया, देखत हो, ई जबान है इनके, बड़न से ऐसे बात करत है। चलो कराए देब अम्मा, तोहार खून के जांच करवाइन के बाटे, इनहू करवाए देब लगे हाथे। ठीक है भैया, ठीक है। हाँ। अरे यार, गाड़ी चलात के फोन ना करे करो, काव करे खाए? डायपर बदले खाए धारन के। अरे यार, तहार डायपर बदली के आपन काम करी हम, ऐसा करब ना कहू डॉक्टर हमका बदल दे हैं। साड़ी तहार बदल लाओ महारानी, कोनो दिक्कत नहीं ना हो महान। ललकी बदल के कौन लायक बा? पियर की? अच्छा, बनारसी साड़ी लायक बा। हाँ, ठीक, बदल लाओ, रखो। फर्जी परेशान के रहा। भैया, ब्लाउजो बदल लाऊ, तू तो मारे नरक कइ दे हूँ। कौने कलर के? पीली कलर के साड़ी। अच्छा, पीली वाली बदले के है? बदल लाओ महारानी, जितनी साड़ी कहबू सब बदल के दूसर लेउब, एक दाँव देख के ले जाओ करो, बार बार हमें बदलवा ना करो। खैया से लगाए हो चुके, रखो फोन। ए भैया, देखो डॉक्टर साहब का बुलाए रहे हो, आया है। अरे मेहरारू क फोन रहा अम्मा। हाँ। कहत हइन पीली साड़ी बदल के हरियर साड़ी बनारसी ले आओ। अब बताओ पहिने क उनका बा, हम कहाँ जान पाउब काव लायक बा, काव नहीं लायक बा। हम तो कहित है भैया ना, महरून कलर के साड़ी लेके जाओ, आजकल बहुत गाना वायरल भा है। हे अम्मा, चाहे जौन कलर ले जाई पसंद ना आई, और उ तो कहो मेहरारू के बस नहीं चलते ना, नहीं तीसरे दिन मनसेधू चेंज कर दिए। के का यार खून चूसे के, मतलब निकाले के बाटे? भैया, भैया बुलाए रहे, हमरे ना निकाले खाए, हमरे तय बुलाए रहे हैं। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। कहाँ रहे हो यार? अम्मा हमरे थोड़ा दिक्कत है, आज 3-4 महीना से परी हैं, खटिया ले हैं। अच्छा। जरा देखो इनका खून कोनो खराबी है कि काव, कैसे बुखार नहीं छोड़त? हम तो जानी खून दान करे ताईं बुलाए हैं। शरीरिया देखे लागत खुनवा बहुत होए। बुखार नहीं छोड़ो, कंजा के पाती, चिरैता, ये सब कहीं पीस के पियो, पीबे नहीं करती। जांच करावे के पड़े भैया। हाँ, है ना? हाँ, तो कह लियो फिर। जांच करावे के पड़े। अब जैसे खून निकालब, ओकरे बाद रिपोर्ट आए, पता चले कौन बीमारी है। हाँ, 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 निकाल लो, निकाल लो। अच्छा। आप बैठो, यहाँ बैठो। हाँ। हाथ सीधा करो माता जी। हाँ, हाथ लंबा करो। भैया, डर लागत है। अरे अम्मा, जिंदगी पतोहिया खून चूसे बाटी, आज एक सिरिंज निकलवा के पड़त बा, तुहें डर लागत बा? सीधा करो। हाँ, हियाँ पकड़ो, हियाँ। हाँ। हाँ। माता जी, मोड़ो दो तीन ऐसे तो। निकल आई, निकल आई, निकल आई। बस, बस, बस। छउआ मांस भरे हैं, नसिए एमन नहीं करत। अरे हम बहुत, अरे यार, बोल। का? मैडम को फोन, एक मिनट। हेलो, हाँ, अच्छा, लिपस्टिक चेंज करे के है? इधर ला भैया। हाँ, गुलाबी वाली है। अच्छा, ठीक है। अरे, यहाँ खून निकाली था ना आदमी, खून चेक करे के बा। बदल लेउबे भाई लिपस्टिक हम। ठीक है, ठीक है भैया, तहार उहो बदल लेउबे, जौन कहत ही फाउंडेशनो। हाँ, ठीक। अरे डॉक्टर साहब, कहाँ खोस दियो? मन खुनवा नहीं निकला, झूरे खोस दियो का? खून नहीं निकला तो चाकी रखो। फोन करके परेशान किया ही। यार, मेहरारू फोन कर दे। लाओ, यह देखो, अम्मा हमार कहत ही ना लगाओ, लउबो, ले हियाँ लगाओ डॉक्टर साहब। पता नहीं कस के लगाओ। हाँ, हाँ, हियाँ वाले तो एक्सपर्ट है, यहीं से तो मिलत है। अब की देखो, अब की निकाल दे पक्के दाम खून हम। अब ठीक से नस पकड़े अब की। ठीक से, माता जी परेशान हो, मेहरारू फोन आ गया, बाकी हम नस पकड़े मा बहुत एक्सपर्ट हन। बाबा, बाबा, सिर्फ मेहरारू नस नहीं पकड़ पाए ना आज तक हम, बस बाकी एक कदम नस पकड़ी थे। देखिए, एक्के दाम खून निकाली थे हम। बड़ा लाल खून है माता जी आपके। खूब चुकंदर खवाए हैं अपने अम्मा का, ये जान लिहो। अच्छा, अच्छा। हाँ। अरे, अब जांच होइ जाए तो सब बीमारी ठीक होइ जाए। का नाम है माता जी के? मंथरा देवी। मंथरा। एक मिनट भैया। हेलो। हाँ, हाँ, बताओ। फोन आवा करे। अच्छा, साया कपड़ा चेंज करे के बा? अच्छा, मैरून कलर लावे के बा। ठीक है, ले आओ भाई। अच्छा, राम बदल के दुकानी से। ठीक, ठीक, हाँ, रखो भाई, हियाँ काम करत हन हम। बहुत बिजी आदमी है। अरे, दरअसल माता जी ना, उ हमरे ससुरारी में शादी परी है भैया, तो मैडम तैयारी करत हइन। अब अकेला आदमी हन, कामो देखे के परत है, तैयारी करावे के परत है। हाँ, बस मंथरा रिपोर्ट आ गई है, मिले डॉक्टर साहब। कल ले ली हो? हमहू का खून चेक करावे का है, हमरो कमजोरी है। बताओ फिर का हो, 100 रुपया और लागे और का हो? का हो तो निकाल ले, नोक चेक ले लगे हाथ। बैठो, निकलवाओ फिर। रुको एक मिनट डॉक्टर साहब, इनके पिराए तो हमार निकाल लियो। इनके ब्लड ग्रुप, हमार ब्लड ग्रुप यक्के होए, दिन रात हमरे खून पियत ही ने। अरे यार, पागल हो का? ऐसा थोड़ा होत है। वहाँ लो, आपन हाथ दें आप। हाँ, खून निकाले हम एक्सपर्ट हैं। ए भैया, थोड़ा ऐसे पकड़ा तो। ओह, एक मिनट भैया, फोन आ गया मेहरारू के। वाह रे डॉक्टर। हाँ, हाँ, हेलो। अच्छा, का पियर की साड़ी नहीं बदले के बाय? तब का सुबह खैस लगाया हूँ। यहाँ आदमी काम करे कि तहार साड़ी साया देखे। रुक, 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 बतला लियो, पहले बतला लियो। अरे रखो, थोड़ा काम करत हन हम। दरअसल ससुरारी में शादी परी बा। लो पकड़ो। रुक जाओ एक मिनट डॉक्टर साहब, पूर्ण तरीके से संतुष्ट हो जाओ तो मेहरारू से पेट भर जाए तब भाई खोंसे हो, नहीं 50 जगह खोंसे के पड़त तो है, तब जाके तोहार खून निकलत है। ओ हाल, अब भाई देखो ना तोरे अम्मा कैसे लाल लाल खून निकालन है, खून निकाले में एक्सपर्ट हन हम। लाओ। डॉक्टर साहब एक मिनट, हमार लाल खून ना निकालेउ, हमार फेवरेट है स्काई ब्लू, हमार स्काई ब्लू कलर के खून निकालो। अरे देवी जी, साड़ी नहीं लियत हूँ, खून निकलवावत हूँ, बीमार है तू। तू निकालो डॉक्टर साहब, मेहरारून के नाटक आई। खूनम कलर हाँ, हाँ, पकड़ो, कैसे पकड़ो? अलग अलग होत है। हाँ, बस, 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 थोड़े निकालो, एक तो दूबर पातर वैसे है, पता लगे पुरवाई चले तो बह जइहैं। अम्मा, तू ठीक हो जाबो, परेशान ना हो। हाँ भैया। हाँ, आज जांच के रिपोर्ट आई, देखो मन काव निकरत है। हाँ, सब ठीक है, ठाक रहे वहू मा। हाँ, आ गयो डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते। दरअसल ले आए होते एक दिन पहले ना। अच्छा। लेकिन वो सदिया पड़ी रही ससुरिया में ना, वहीं चला गया ना। हे राम, तोहार दोनों रिपोर्ट आ गई भैया। अच्छा, अच्छा, सब ठीक ठाक है ना? अब देखो, ये अम्मा वाली रिपोर्ट है आपके। अच्छा। है ना? हाँ, हाँ। तो ये स्वस्थ हैं। अच्छा। कोनो दिक्कत नहीं ना। अच्छा, अच्छा। हाँ। इन्हें का हमें डर रहा है। नहीं, नहीं, स्वस्थ है ना अम्मा, कोनो दिक्कत नहीं, कोई बीमारी नहीं ना अम्मा तोरे। हाँ, हाँ। हाँ। देखियो, कहा दे रहे, ठीक हो जाबू। हाँ भैया। हाँ, हाँ। उठ के बैठो। हाँ। ये कही यार, ये भौजी के आटे भैया ना, तो ओ, डॉक्टर साहब, ओए, ओए, क्षमा, उ पेखनही बा, ओके ना बताओ, बहुत नखरे ही बा, जानेउ? पेखन के है बा, सिर्फ पेखन के बा, जैसे कोनो काम करे के होत है, तुरंत कहूँ कपार पकड़ ले उनके, कहूँ पेटे में ऐंठे लागे, कहूँ सीना में दर्द करे लागे, कहूँ घुटना पिराए लागे, कहूँ पौली पिराए लागे। और करिहाव पिरात है डॉक्टर साहब, मुड़वा नहीं मिटत ना, और मूड़ नहीं मिटत डॉक्टर साहब, बहुत बावन देवथरी मूड़ पटकेन जाए के, जौन है दिन भर परी रहत ही नहीं से पिरावा करे, लेकिन बर्तन चौका राम कहो, ये पहुँच जाए दसों मिनट का तो। देखो डॉक्टर साहब, कौनो दवाई देते हो जौन है ठीक होतिन, बहुत परेशान है, करिहैया ऐसे पिरावा करे, कारा करे, लेकिन ना पहुँच नहीं सकती नहीं। बहुत हिम्मती हमार मेहरारू बाय, भगवान सबका ऐसे मेहरारू दिए। धन्य होइ गए हम इस मेहरारू पाई के। अब तो ठीक है भौजी, बैठे हैं आप एक मिनट, कुछ जरूरी बात करे का है। अच्छा, अच्छा, इन्हीं से? नहीं, आपसे। अच्छा, बैठो। थोड़ा इधर ही आवें आप, उनका वहाँ बैठे दिए। दरअसल रिपोर्ट इनके थोड़ा गड़बड़ आई बा। गड़बड़ में का हो है? भौजी के कैंसर होइ गवा बा। एक महीना के मेहमान हैं, जौन खाए पिए तौन खवाए दियो, बची हैं ना। तो एमन गड़बड़ कौन है? भगवान के लगा जात रहन, बाबा देवथरी मूड़ पटके हन, यही तो मांगत रहन, भगवान हमार समस्या हरो, हरिन। का भा, का कहत है? लियो भैया, तू पकड़ो रिपोर्ट आपन, अब देखो संभारो। कुछ कहे लायक नहीं ना। का भा भैया, बताइए। पता नहीं कौन घात किहे रहन भगवान के साथे। कैंसर बा तोहरे। कैंसर? अरे, अरे, बहुरिया, अरे, अरे, मम्मी, बच्ची। अरे। संभालो, पानी लेके आओ, जाओ, पानी लेके आओ, पानी। हाँ, पहुड़ा, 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 उमा। पहुड़ा, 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 इधर। चुप रहती हो अम्मा, पता नहीं का खर खर लगाए हो। देखत हूँ सामने मेहरारू की तबीयत खराब है, फिर भी सुख से बीमार नहीं होए देतिन। ए, हमकन कुछ खाए के मन कहत होए तो बताए दिहूँ, मन ना मारिहूँ भाई। और तो दवाई पानी अपने सकबै करब, बे करब, लड़बै करब खूब। मुँह तीत तीत भा बा, रत्ती भर नमकीन ले होते हो। अच्छा, हाँ, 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 हम ले आइत बाटे, ले आए बाटे। तो परेशान, ए अम्मा, पट्टी रखम, कोताही ना किहूँ। तुहूँ एक मरीज देख के तुहूँ मरीज बनी है एकदम, पता नहीं का खांसा करत हिन। हम लइके आइत हन बाजार से। पौड़ी रहो आराम से। हाँ, लइके आइत बाटेन। हे भगवान, सुनियो लेकिन बहुत देर में सुनियो। अरे दुख के दिन बीते रे भैया, सुख के दिन आयो रे। हाँ, खाए रहो। और खवाओ अम्मा। हाँ, हाँ भैया, खवाई थे। और कुछ खाए के मन कहा तो तुरंत बताए दियो। संकोच ना किहो को पैसा के। भगवान भगवती माई जाहे लायक किहें तब तक हम लड़ब। ओहो, बीमार केहू दूसर बाय। बहुत नाटक आवत है अम्मा तोहरे। डॉक्टर साफ साफ बताए गए कि तोहे कुछ भवा नहीं ना, सर्दी जुकाम है, नॉर्मली ठीक होइ जाबू, 4 दिन में दौड़े लगबू। अब देखत हूँ कि बेचारी देखो दुबरा एकदम कांटा होइ गए एकदम। गिलहरी केस रही है, तुहूँ देखत रहे हूँ, देखत भी तुहिया केस होइ गए। जौन खाए के होए तुम्हें बताए दियो, हम ले आई। ठंडा पिए के मन कहता है। अच्छा ठंडा, हम लाइत है, लइके आइत है अम्मा, देखे रहूँ, ध्यान दिहूँ भाई। तू कल चली जाएगी तो मैं क्या करूँगा? ए, दारू पीऊँगा, साथ मुर्गा ये चिकना ये 70 वाली लाऊं, ऐश करूँगा और क्या। तू कल चली जाएगी। गोड़ हाथ तो नहीं पिरात बा? लो बच्ची, पियो। स्प्राइट लेके आए हैं संजयगंज बाजार से, छंगू खिया से, नंबर 1 के ठंडा दिए थे। तोहार अम्मा आदत बहुत खराब है भाई, हम बहुत बेकार लागत, कुछ कह नहीं पाइत बस। देखत हन केहू मरीज आदमी बैठा है, वही टाइम इनके खोखी खुर्रा आवत है। भैया, थोड़ी ठंडा हमहू पी ली। काहे थोड़ी पीबू? पूरा बोतल गटक जाओ। अरे टैंकर है, टैंकर, वही बुखार रखे रहा, कहें चिरैता पी लियो, लेकिन नाही, ठंडा पिए के ठीक होइहैं। रखियो, देखो तो मरीज आदमी बैठा है, कब जीव खराब होए, किंची पिए के गिलास, 2 गिलास, गिधारन खानी नंगा आ जइहैं। हाँ, ढांसो खूब बैठा मरीज के लगे, और बीमार कर दियो। लाओ, गोड़ करे उधर मेल दी, लाओ। जाओ अम्मा। और कुछ खाबो? 20-20 बिस्कुट खाए के मन कहत बा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो सल्फासो खाए के मन कह दिया करे तोहार। कौन चीज? नहीं, हम कहा कि लाइत है, लाइत है, लाइत है। लियो, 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 उठाओ, उठाओ, लियो। उठाओ, उठाओ अम्मा। हाँ, लियो। लियो, बिस्कुट खाओ। पकड़ो। ए भैया। हाँ, का हो? यक्खे हमो का दे दे तो। तोहार अम्मा आदत ना सुधरे, लबर, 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 लबर कह के। मरीज है, देखत किंचित जीव कहत बाटे कि हाँ, लाओ बिस्कुट खाए ली, नमकीन खाए ली, सब मतू कचाहिन के हे रहबो। अब वही चक्कर आवत रहा है। आवत बा, आवत बा। का आवत बा? चक्कर। चल, चक्कर। पौंड़, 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 पौंड़। लियो, देखियो, बस यही लाग रहे हो तू। जाई सब्जी उब्जी ले आई, जौन है कुछ खाए पिए का। हाँ, जाओ, चला जाओ। हाँ। अम्मा, पट्टी गार गार मूड़े पर रखे जाए। हाँ, कुछ लावे के बा बजरिया से? हाँ, जीव खराब भवा बा, फुल्की ले आयो। हाँ। फुल्की? अच्छा, ले अउबे, हम फुल्की ले अउबे। या होए। बस करो। पता नहीं का मरीज बनाए दे हैं यहू का। इनके लगे बैठाए दे पट्टी के। देखो नाटक, देखत हो नाटक इनका बुढ़ापी बियर। अम्मा, ए, ए, देखत है, देखत है इनका, सोए गई नहीं। अरे सुखा बा तो सोबू ना तू, सिक्कर तूरत ही। अम्मा। अरे कोढ़िन, कहा था दोबारा फोन ना करो। का बात, तू फिर से बदलवाए लाई तार साड़ी? अरे तोहरे साड़ी बदलवाए के चक्कर में यहाँ रिपोर्ट बदल गई बाटे। रखो ना, इनसे अनर्थ हो जाए। आपकी अगर दोबारा फोन करो ना तो आग मरबे करत हूँ। रख कोढ़िन। अरे राम हो, साला कुछ कुछ भुला जात भैया, हड़बड़ी में महानो फोन आवा करत है। दरअसल हम बताया है ना। अब कुछ बतावे के जरूरत नहीं ना डॉक्टर साहब। नहीं देखो, गलतफहमी दूर करे के चाहिए। गलतफहमी वो फेमा कुछ नहीं, अब आप जाओ अपने रास्ता। ओहो, फलजी रिसियान हो भैया आप, जैसे बतिया तो सुनबो, नहीं दिक्कत होई आपके ताएं। कुछ सुने लायक नहीं रहेगा, हम कुछ सुनब ना, मूड बहुत डिस्टर्ब है सवेरे से। हम ई कहा थन भैया ना, उ जौन रिपोर्टिया दे रहन ना। रिपोर्ट के तो फर्जी बकते ही ना कि हो, मूड अपसेट है, बताओ काव होइगा साला काव। वही चीजें हम बतावे आवा हन यार। पता है, हमें ओकरे बारे में ना बताओ। साले झूठा हरामखोर, गलत गलत रिपोर्ट दिए थे। बंद कर दियो अपन पैथोलॉजी यार। रिपोर्ट में काव दिहो, काव होइगा? नमकीन, बिस्कुट, ठंडा, चाउमीन, चाट, काव काव नहीं सारे खर्च किहन, ब्याजी रुपया ले लेके मेहरारू पेट भरा। आज माता जी चल बसी, साले हरामखोर कुकुर। अरे भैया बतिया सुनबो, जहिया खुनवा निकारे आवा रहन भौजी ना, ओहि दिन हमें ससुराल में शादी रही है, तो मेहरारू साड़ी बदलवा के रहा, जो पियर की सड़िया रही, ओकर लाल करावे रहा, ललकी वाला हरियर करावे रहा है। ओकरे बाद जो नीली वाली साड़ी रही, ओके बदल के बनारसी लेके रहा। मेहरारू कहेस कि बदलू खियाँ से न लियो कि रामशरण खियाँ से ले लियो। रामशरण खियाँ गए तो बदल के हमें काली साड़ी दे दीन। काली साड़ी के जो साया रहा, वो सही नहीं आवा, तो बदल के हमें लाल साड़ी लेके पड़ा है। यही चक्कर में बदल गया ना, और नाम इनके मंथरा, इनके नाम संतरा, वो मस्सा, मामा, मामा, सा में कंफ्यूज हो गया ना, और खून वाली डिब्बी जो रही है, बदल गया। तो कहे के मतलब ई है कि भौजी ठीक है, अब कोनो घबराए के बात नहीं ना। उ कैंसर जो है ना, अम्मा के बा, थोड़ा अम्मा के ध्यान दियो, है ना, ई कहे के मतलब बा हमार। चली थोड़ा आज ससुरारी में हमरे उ बाटे, हरी पता नहीं। No, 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 no. जय राम भैया। तोरी डॉक्टरे की ऐसी का हो भैया, भैया?